हाँ तो भैया, आज हमारे जिला बलरामपुर में इंटरव्यू लिए, चोर कितना आतंक है, तो ऊपर कुछ कहा चाहते हो भैया? हाँ भैया, बिल्कुल नहीं कहा चाहत है। का हो? सुनो, जैसे भाई चोर का इतना आतंक है ना, लेकिन जाने ना, का हो? 50% गलत है और 50 है सही है। ई का है भैया? ई का है? सियार एक देख लीन, आग गेला, ओका दौरा है गन्ना ही गन्ना, गन्ना ही गन्ना, गन्ना ही गन्ना। अब भैया लीलगाय एक देख लीन, वो दौरा है गन्ना ही गन्ना, गन्ना ही गन्ना, गन्ना ही गन्ना। हाँ, और हर गांव में व्हाट्सएप ग्रुप बन गया है। ई का करे? लेकिन वह ग्रुप को कोनो मतलब है वो नहीं भाई। हाँ, वो वहाँ लंठाई हुआ था। वो उनके बप्पा गरियावत है, वो उनके बप्पा गरियावत है, वो उन्हें रिकॉर्डिंग भेजत है गरियाए का, वो उल्टा सीधा वीडियो भेजत है। हाँ, वह राय चोराई चलाए तो पता ही नहीं चलत है। अच्छा। और भैया जाने ना है। का? एक बात और है। का? जे महा भैया, चोर नाई पकड़ जाते। तब के पकड़ जाते? छिनरा पकड़ जाते। और की तो बौरहा आदमी पकड़ जाते। हाँ। तो भैया बहुत बड़ी जानकारी दे दी नहीं, इसमें चिंता